कवन दिशा में लेके चली रे पतोहिया। चुप, गुंगवा सारे नहीं ते। देखे ना, मुँह फैलाए दे बानरिया। ए गुंगवा, ए बहिरा, कहत ही हमरे जेबा में अब 1 रुपया ना है सुरती खाई के, चलते ना चोरी के लिहा जाए। हाँ भइया, सही कहत है। आज मौसम बड़ा नगद बा, चला चली आइसक्रीम खावा जाए। हाँ, वही तो महू कहत है चोरी करे के, लेकिन सार बहिर है, कहाँ सुनत है? हाँ, हाँ, सही कहत है अंधा भाई, आज बरसे। अरे माई रे, हे भगवान, हमें भले आन्हर बनाइ दिए, एक सार एक शकल न देखे के पड़े हमें, इतना सार हरामी भी। एक काम कर, कहत ही, हाँ, कहत ही तो गाड़ी निकाल, एक सारे की छोड़ दिया जाए। अबे चली, हाँ, अबे चली, हम तो चोरी के लिहा जाए। जे, जे गाड़ी निकाल। हाँ, अबे हम तो चली। जल्दी आओ गाड़ी जे। हाँ, हाँ, जे, जल्दी आओ। कहाँ रे गुंगवा? ई गुंगवा के कहाँ भेज देस अनहरा सार झूठई। आज गए। अरे गुंगवा। हाँ। कहाँ गाड़ी लेके रे? अरे यार, तोहरे मौसी के हियाँ जाता है। अच्छा, पेट्रोल भरवावे जाता। सारे जब जमा कहा उल्टा सीधे सुनत है। चल अच्छा, तो चल हम आवत। हाँ, कहाँ बात? ये अनहरा गाय के हमें मारत रहत हमेशा। अबे, आवत हूँ बे। ओए। अच्छा, आइसक्रीम, आइसक्रीम खाए जात है। ए, अनहरा। हाँ? इधर, इधर, इधर। तो बैठ ना, बैठे तही। अरे बैठ, हम बैठे तही रे, बहिरिया सरवा। अच्छा। ई बैठ पाए रे गुंगवा? हाँ, हम बैठे तही। बैठ। हाँ। बैठ, बैठ। हाँ, हाँ, चल। ए, गुंगवा। हाँ, हाँ, हाँ। अरे लिया। गिर गया बाबा। अरे, ई बहिरे सार और ना ध्यान दे। अरे, अनहरू चल देबा, आइसक्रीम खाए तो हो, देखात फरियाद बटबन किया। ए? हाँ? हाँ? अरे राम हो। चल गुंगवा, आज तोके समोसा खियाई। ए गुंगवा, भले भइयवा तई गाड़ी लेके चलावत है जाने। अरे इतनी रात में अंधेरिया, हम तो गाड़ी जान रहे कदम ठोक दे धई के। अरे यार, ई वहाँ, वहाँ नहीं वहाँ। अच्छा, अच्छा। अच्छा, ये दुनो सारे गूंगा अनहरा मिल के प्लान बनावत हैं कि समोसा के साथे साथे दुई बाटल ठंडा पियाई। हम सब जानत हई। अरे, जब से तई गाड़ी बैठे है, शुरुए से पकड़ पकड़ लाग है, मारे पूरा दिमाग खराब कर दिए, हाँ? चल बैठ, अनहरा। अब बोला जी रास्ता में, बता देते हैं। हाँ, ठीक बा। हाँ। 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 आराम से चल रे गुंगवा, आराम से चल ए गुंगवा। रुक, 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 रुक। का रे गुंगवा? हाँ। ई बताओ, हाईवे पे इतना गड्ढा कैसे हो गया रे? अरे यार, ये अनहरा के कैसे बताई कि हाईवे पे ना, खेते खेते चलत है। अच्छा, अच्छा, ये सारे जात हैं भंडारा खाए। अबहीं हमके कहीं ना बता सारे रे तोरन। हाँ? और सारे के ने अलगा ही छुरे देबे। सारे बहिरे, हमेशा पकड़ पकड़ जब बैठे सरवा ऐसे ऐसे बोलत बा जैसे सोग्गा। अरे तू यार, तोहरे नाते हम कैसे, हाँ? तोहरे नाते था कि सारे निपोर दे दे भाई। अच्छा ठीक, बैठे तही। चल बैठ। सरवा अनहरा अनहरा ही रह जाए। अरे भंडारा खाता है। भगवान कहाँ लिया जात हैं सारे, समझ में नाहीं आवत है ना। चल। कैसे झटका देता है रे? आई गए? अच्छा, यही घर है, यहीं चोरी करे के। हाँ, बड़ा बढ़िया भोज। हाँ? हैं? ये है? अच्छा, ये है। हाँ। का रे गुंगवा सारे, हम घर ना देखे रे, तो घर दिखावे लिया है सारे तनी दूर। तोरे लग गए? हाँ? ये है? बहिरे सारे, तो जो बहिरे रह के गूंग काहे ना भए? अरे बहुत मारे दोगे। हैं? अब शांति होके बैठे रहे, तो बताइ देते हैं। हैं? अच्छा, इनका, तो शांति होके बैठे रहे, बोले जिन फालतू में बीच बीच में। खाली अब देख कैसे हमसे चोरी करी थे। सुनता है? का कहत रे? अरे चुप सारे, चुप। अब बोले जिन फालतू। अच्छा। हाँ, आवा, आवा, चला। अरे। अरे, ये अन्हरा के कहाँ ले आए बा, केकरे घरे? का रे गुंगवा, एका सारे कौनो पेंट नहीं मिलत रहा, करिया ऐसा रंग देहे बे। अच्छा, ललका पेंट है। हाँ, आँखी से ना देखिस ने। अच्छा, भंडारा यही खवाए रे। सरऊ सुधर के काहे गुंगवा बोले जिन ताई भैया? हैं? शांत हो, खाली देख। चली? चल। ना, ना। जा सरवा, बहुत मारत है। अरे, जाए दे। अरे, बहुत मारत है, बहुत मारे बा। जाए दे के सारे की। अरे अन्हरा, जब तोरे कुछ फरियात ना तो कहाँ कूदि जाते रे? सरऊ तोहका कहे कि बीच में जिन बोला कर, हाँ? का? आवा? तोहका कहे तो बीच में जिन बोला कर, खाली देख कैसे चोरी होत बे। पकड़ पकड़ बोलत रहा थे। कचौड़ी? एका सारे भंडारे दिखा दे यार। हाँ? अच्छा, ये रस्सिया देख चढ़े के बे। ये तो दीवाल है ये। अच्छा, बगल में। ए, अन्हरा। हाँ? अरे, तोरे गर्मी लगत है कि के की चढ़त है रे? हम रुक, चाबी मांग के ले आवत है घरे वालन से, उनके सीढ़ी से चल। अरे, के सारे पकड़ा यार है। रुक जाओ, लेके आवत है। पकड़ा, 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 पकड़ा। अरे, पकड़ सारे, जा जी, मैं ना पूरा पोलिया खोल दे रहा, पकड़, पकड़, पकड़। लेटाओ ही, लेटाओ। कहाँ लेके जाबे सारे? हाँ? लेटाओ, पानी लिया, पानी, जो पानी लिया, पानी, पानी लिया। ए, अन्हरा। हाँ, देखा उठा बे सार। तब तक खूब चाटा मारत रहा, हाँ? का रे, अन्हरा सारे, हाँ? जब गांड में नहीं कूदा तो लंका में काहे कूदा रे? हाँ? अरे हे गुंगवा सारे, कहाँ गए रे? सरऊ हमारी रस्सी पकड़ावे के तार पकड़ा दी है, हैं? सरऊ, गुंगवा में। हमें फिर मारे रे, अन्हरा सारे। पैर लग गए? हाँ, सारे तुलन साथे हम कबो चोरी करे थे यार, सारे अब तब मारी ना रहे सारे तुलन, हाँ? नहीं, नहीं, गलती होइ गई, चल, चल। सारे हम चला जावे, मिले देखे था। नहीं, चल। तो बाबा का? का? ए, सारे भाई जा। का कहता है? कूद ला। ले, सारे पकड़ को, सारे पे में। चल। अन्हरा सारे तुन्हन कतौ चल देत है। हम कहीं भंडारा खाए जात है। चल। नमस्कार भाई लोग, आप सबके हम ई कॉमेडी हमार सबन के कैसा लगा, आप सब कमेंट बॉक्स में जरूर बताई, ठीक बा? और सबसे बढ़िया कैरेक्टर कौन लगा ना, इहउ जरूर बताई। अब भैया हाथ जोड़त है ना, तनी चैनलवा के सब्सक्राइब कइ ली। लाइक शेयर करब जिन भूली। हाँ, ई अन्हरा के जरूर प्यार दिहे सब्सक्राइब कइके। हाँ।